ओ चंदा हमको सुहागन बनाए रखना, चंदा हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। ओ मैया बिंदिया मिली है बड़े भाग से, मैया बिंदिया मिली है बड़े भाग से, मैया सेनुरा मिला है आशीर्वाद से, मैया सेनुरा मिला है आशीर्वाद से। इन्हीं दोनों का अमर बनाए रखना मैया, इन्हीं दोनों को अमर बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया चूड़िया मिली है बड़े भाग से, मैया चूड़िया मिली है बड़े भाग से, मैया मेहंदी मिली है आशीर्वाद से, मैया मेहंदी मिली है आशीर्वाद से। इन्हीं दोनों को अमर बनाए रखना मैया, इन्हीं दोनों को अमर बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। अरे ओ छोटका, छोटका। हाँ जीजी बोला, का बाटे? अरे कहत हई बहिनी ना, ई झोरा ले ले तू, चल तो घर का, हम जाई तनका फेशियल करवा ली त आपन, तो फिर आई। वैसे तो तू फेशियल वेशियल करवाउतू नहीं, वो तू तो वैसे करा चाहत भूखी रहबू, हम बिना फेशियल करवाए हमार जीव ना माने, जाई हम फेशियल करवाए आई। अबहीं करवा चौथिया कल ही आटे, आज करा लिया फेशियलवा, त किंचा चेहरा पर रौनक ही आई जे। अब तू त बहिनी चाहे करबू तबो न करबू तबो तू वैसे रहबू, तोहार तो रंग बदले वाला हइये नहीं ना। त तू चला झोरा ले लिया घरे, वैसे ना कबो करवाउतू, वैसे ना करवाउतू। त तू चला घर का, अब्बे हम फेशियल करवा के तुरंत आवत ही। ठीक है जीजी, ला झोरवा दे दिया, हम लइके जाई, आ तू कराए के आऊ फिर फेशियलवा। हाँ बहिनी, लिया, ले लिया जा, अब्बे हम आवत ही तुरंत फेशियलवा कराए के। अच्छा, सब सामानवा खरीद लीने का बाय। हाँ, हाँ, ठीक है, जा। ठीक है जीजी, फिर हम जात है झोरा लेके, तू आऊ आपन फेशियल करवाए के। हाँ, तू जा घर का, हम अब्बे आवत ही। सासू अम्मा, ये सासू अम्मा। अरे पतोहिया, आई गयू बजरिया सब सामानवा खरीद के लइके? अब बड़की कहाँ रह गई दुलहिन? उ ना आई का बजरिया सामानवा लइके? अरे नाही अम्मा, दीदी सथवा आवत रही। उ का है ना, दीदी की आवत आवत रास्ता में याद आई गई, चली गई आपन फेशियल करावे। हमका कही झोरा लइके तू चला, तो हम कहने ठीक बाय। दीदी गई फेशियल करावे, हमका कही तू चला, अब्बे हम आवत ही। अरे तो दुलहिन जब बड़की चली गई फेशियल करावे, तो तूहू चली गई होतू, किंचा फेशियल वेशियल करवाए आई होतू, तू काहे ना आई गई बहिनी? अरे अम्मा, का जाई फेशियल वेशियल करावे, क्रीम उरीम लाई है, लगाई अब सुंदर लागे लागब। और का हुआ जाई फालतू का करे पैसा खर्चा करे। और हे अम्मा, देखत है कितनी सुंदर साड़ी लाई यही, करवा चौथ माई के पूजा कर लेबा तो वही लागे तू कई साड़ी दियबे। अरे छोटकी दुलहिन, हमरे लगे आवा त बताई। का बाटे अम्मा? अरे छोटकी दुलहिन, तू काहे हमसे झूठ बोलत हू? देखा तोरे आँख में आंसू साफे साफ झलकत बाय ना। तू हमसे सोचत झूठ बोल के बच जाबे, लेकिन तोहार चोरी पकड़ी जात छोटकी दुलहिन। अरे सासू अम्मा, देखा हम अपने चेहरा के पूरा मसाज करायन, फेशियल करवायन, पूरा पूरा 4000 रुपया लाग गया है ये इतने चेहरा के पीछे हमरे। कितना सुंदर लागत है ना, ना सासू अम्मा? लेकिन जानती है अम्मा, 5000 सोझा सोझ मांगत रहा, लेकिन वो तो 4000 में मान गवा। हम कहन, "ले 4000, हमार पूरा बढ़िया फेशियल करा।" त मान गई ही ब्यूटी पार्लर वाली। का रे बड़की, ई बताओ तो हमसे, तै तो गए फेशियल करवाए आइस ब्यूटी पार्लर में, 5000 रुपया दे के आइसी, और छोटकी काहे ना तो फेशियल करवाइस, आय? तनिका लेहे गए होते तो फेशियल वेशियल करवा देतिस, तो ना सही रहता है। अरे अम्मा, छोटकी के तो हम कबो देखबे ना भएन फेशियल करवावत, ना कौनो परे परे जने फेशियल करवावे, के नया चमकत है, उ करुआरे दोबारा बढ़िया और चमके लागत है। ई बताओ बड़की, तैं आजकल बहुत काहे बोले लागिस रे? पहिले छोटकी के मान तो दिया कर, तोरी ता केतना ओके मन साफ बा, केतना तुसे प्यार करत है, केतना तोका मोहात है। एक तैं हस, तोरे तो कौनो माया मोहब्बत नाहीं ना छोटकी के ताई, जैसे जान पात है दुश्मने की नाईं व्यवहार करत ही तैं छोटकी से। अपना गइस फेशियल करवाए आइस, छोटकी के तो लइ ना गइस कि लाओ लइके चली जाई। अरे अम्मा, कवन हमहीं इनका जहर दीत है? मुँह धई के ये हमसे बोले, मुँह धई के हम इनसे बोली। का इनसे प्यार मोहब्बत करे लगबे, इनसे बढ़िया प्यार से बोलबे, तो का ये काली से गोरी न होइ जइहें कि काली से गोरी होइ जइहें? बोला दिया थी, बोल दी थी, और का करी? बतावा, का इनका चुम्मी चाटी तो गोर होइ जइहें? एक बात और जान लिया अम्मा, 3 साल होइ गए छोटकी के बियाह भए, 3 साल से घरे आई बाटे, लेकिन दियावर जी कहियो छोटकी से मुँह धई के बोले हुए तो कही कि हाँ बोले हैं, कहियो ओका प्यार से बोलाए नाहीं ना, न वसे माने जाने, न वसे एक लोटा पानी मांगे कबो, तो कैसे मान ली छोटकी का देवर जी इतना प्यार करत है? देवर जी जौन लड़की से प्यार करत रहे, जौन लड़की के पसंद करत रहे, तो वो शादी ना करे दियो। जानती है सासू अम्मा, तू अपुए छोटकी का पसंद कई के देवर जी के साथ जबरदस्ती शादी कराए दिहू। कबो देवर जी इनका पसंद ना किहिन कि कबो इनका अपन मेहरारू दर्जा दे हुए छोटका का। तोहार एक जनी सहेली का रही, मरत बेरा तुका बचन कवन दई के चली गई कि इनका तू बचन ना तोड़ पायो। मारू तू देवर जी के हंसत खेलत जिंदगी में आग लगाए दिहू ए लड़की शादी कई के। सांवर सांवर बाटी, न कबो पसंद की, न कबो मुँह धई के बोली देवर जी। ये अम्मा, अम्मा, हमार चाय नाश्ता हमरे कमरा में भेजवा दिया, हमें टाइम ना है, हम अपन जरूरी काम करते ही। ठीक है बेटवा, हम अब तोहार चाय पहुँचवा दीत है, जा। हाँ, हम जात ही, जल्दी पहुँचवाओ कमरा में चाय हमरी। ये छोटकी, छोटकी, लइ जा भैया का चाय दया बहिनी। ई करवा चौथ के सामान जौन लाई है, एका रख दिया, बाद में अलमारी में धइ लिहू। अच्छा, ठीक है सासू अम्मा, हम जात ही उनका चाय दे के आवत ही। हाँ जा छोटकी, जा बहिनी दे आओ। अरे समधिन जी नमस्ते। नमस्ते समधी जी, नमस्ते। अरे समधिन जी, उ का है ना, कलिया आए ना पाए ने, हम कहे ना आज करवा चौथिया आ जाए, ले जाई, लड़कन खिया सामान पहुँचा आई। करवा चौथिया संझवा के रही है, पहिने ओढ़े तो संझवा के बाद, तब सब सामान हम कहे दी रहे पहुँचा दी दोपहर वाले, तब वो भले रहे। ऐसे लेट होइ गए, थोड़ा माफी चाहित थी समधिन जी। अगर कौनो गलती भई हुए हमसे, तो माफ कियो समधिन जी, का करी, लेट लपेट होइ गए, जनता यहाँ टहले बूते में छुट्टी ना पाई तो। अरे नाही समधी जी, माफी वाफी ना मांगा, कौनो बात नाही ना, वो तो सबके घरे के कार आटे, ना छुट्टी मिलते। चला कौनो बात नाही ना, वैसे तोहार बिटिया करवा चौथिया भूखी रहते, वैसे लौते तबो न लौते तबो, हम सर सामान सब लाए देहे यही। जानता समधी जी, कौनो हमरे तरफ से वरहन नाई न केहू ताई। अरे दीदी, जीजू कहाँ बाटे? ना देखात बाटे। ये बच्ची, वो कमरा में बाटे अपने। का अम्मा, जीजू से मिली आई का जाए के हम? ए बिटिया, काहे नहीं? तोहार जीजू है, जा मिली आवा। का भवा? अरे जीजा जी, नमस्ते। बहुत दिन होइगा जीजा, घरे ना आयो हमरे, कि लावा जाई घूम टहरी आई। बोलत काहे ना ना जीजा? ए जी, ले चाय लाई, यही पी लिया। काजल, अगर तहार मेहमानगिरी खतम होइ जाए ना, तो बताए दिहू, हम अपने कमरा में आइ जाबे। 2 घंटा सोची कौनो काम कैली बैठ के, तो तोरे सबके बारा कौनो काम नहीं कर पाइत। जैसे सकल है, वैसे अकल है तोहार सबके। पता नहीं कहाँ से एक से एक मनई पहुँच जइहें, कबाब में हड्डी बनाए आवत ही। एक तो ऐसा दिमाग खराब रहा, दूसरे और दिमाग खराब कर दिए थी। समधिन जी, और खेती बाड़ी के हाल चाल कैसी है? धान वान कटी का कटत है बही? नहीं, नहीं समधी जी, धान वान कटत है, मनई मजूर लाग है, काव करी, सपरत है ये नहीं कुछ, तो मनई मजूर से कटाए दीत है। धीरे धीरे अब लगा लाग है, का करे भाई, धान में पानी में भरा बाय, जहाँ झूर बाय, हुआँ कटत बाटे। हाँ समधिन जी, ये सब तो सबके लाग बाय, केहू आलू बोवत है, केहू धान काटत है, केहू कुछ करता है, ये सब काम सबके है भाई, ये साइड बाय। हमका लागत बा समधिन जी, दामाद जी बहुत व्यस्त हैं का, यही से हमरी बारी घूम के लखे ना आए, चला गए सीधा। नहीं बस तो बोलते जरूर। हाँ समधी जी, कुछ करे जात होइए, यही से ना बोलाइत हमारे लड़कवा, का करी? जनता है आजकल के बेटहना बहुत शर्मीला बाटे, बोलते नाही केहू से, तो वैसे ही है बाटे। बहुत परेशान रहित से का करी, केहू से मजाल नहीं न सुख से बोल दिए। अच्छा समधिन जी, अब हम चलित है घरे, नहीं तो गाड़ी मोटर के ढर्रा हमें देर होइ जाए पहुँचे में। नहीं, नहीं, ठीक है समधी जी, चला। हाँ, हाँ बाबूजी, काहे नहीं, चला हमहू निकर परेन। हाँ बिटिया, चला निकर चली, नहीं देर हुए सवारी न मिले। सासू अम्मा, जब हमका पसंद नाहीं करत रहे, तो का करे के तू हमार बियाह करे लागू इनके साथे? हाँ सासू अम्मा। हे छोटकी दुलहिन, का करी? अपने बेटवा के सहूर देख के हमहू के बहुत दुख पहुँचत है, लेकिन ये छोटकी दुलहिन, जानते नहीं है बहिनी, जब ये गदहरा बड़ा बड़ा होइ जात है, उनके पखना निकल आवत है ना, तो अपने अपने मन के होइ जात है। महतारी बाप का कहत है, कौनो उनसे मतलब नाहीं रहत है। ये छोटकी दुलहिन, आज वैसे हमार छोटकना बेटवा भा बाटे। ये सासू अम्मा, एतरा दिन होइ गए बियाह भए, कबो हमका नजर उठाए के लखे नाहीं ना, ना हमका हंस के बोले हैं हमसे कबो, कबो हमें दुख नाहीं पहुँचा। लेकिन ये सासू अम्मा, जवन आज हमरे बाबूजी के सामने आ हमरे छोट बहिन के सामने ये एतना हमार बेइज्जती कइ दीन, आज हमें बहुत दुख होता है अम्मा, एतना दुख होता है कि हम तुसे काउ बताई। यस दुख हमें कबो ना भवा, 3 साल होइ गए बियाह भए, लेकिन आज तक हमें एतना दुख ना पहुँचा, हमरे दिल का ठेस ना पहुँचा, जेतना आज हमरे दिल का ठेस पहुँचाए दीन ये। हमरे बाबूजी के, हमरे छोट बहिन के दिल दुखाए बाटे, और कुछ नाहीं कहे बाटे। हमका बोलत रहे, मारत रहे, चाहे जौन हमरे साथे करत रहे, हमें दुख नाहीं होत रहा। लेकिन आज हमरे बाबू के सामने, हमरे बहिन के सामने हमार बेइज्जती किहिन, हमें बहुत दुख भवा। जानती है सासू अम्मा। अरे छोटका, तोहरे बाबूजी चला गए का? हम तोरे बाबूजी के ना नाश्ता में इनसे कहि के समोसा मंगवाए रहे ने, वो चला गए तनी जल्दी है। चला, कौनो बात नहीं, चला गए तो चला गए। ई समोसा हम खा लीत है, हमारा मन कहता है समोसा खाए का, तो हम ही खा लीत है। का रे बड़की, तोरा दिमाग खराब बा का? जता हुर ले, जतना हुरे खोए, समोसा लावा बा तोर मनसेधू। आ छोटकी के ज्यादा परेशान जिन कर, बोली ना बोल, जान गयो? अरे नाही सासू अम्मा, दिमाग ना खराब बा, कि जैसे रहे ना वैसे कहा जाए। का करी सासू अम्मा, जात ही समोसा हम ही खा लेबे, दिक्कत कौनो नाहीं ना। नहीं करवा चौथ के तैयारी करे के बा, जाए देखी साड़ी वाड़ी कौन पहिने के बा। हाँ नाही तो। या छोटकी दुलहिन, अब तू चिंता ना करा, जौन बात होई गए होई जाए दिया, ओकर तै टेंशन ना लिया बहिनी। चला तू तैयारी करा, शाम के करवा चौथ मनावे के बाय ना। चला साड़ी वाड़ी अपन व्यवस्था करा, हेरा देखा त का पहिनबू, नीक के पहिना कि जरा सुंदर लागा, जानती है दुलहिन। ठीक है सासू अम्मा, जात ही पहिन लेब कौनो। वैसे तो हमें आँख उठा के कबो नाहीं लखी है, ना लखी है। अरे ये छोटकी दुलहिन, तू चिंता ना करा बहिनी, करवा चौथ माई से आज मनोकामना किहू, प्रार्थना किहू, तोहार प्यार तुहे मिल जाए, तोहार आदमी तुहे माने जाने लागे। जानती है छोटकी दुलहिन? ठीक है सासू अम्मा, हम कोशिश करबै। अरे ए जी, देखा तो हमार साड़ी कितनी अच्छी बा, नीक ये है कि जहिया खूब नीक के तैयार होई, सबसे सुंदर हम ही देखाई, एकदम ब्यूटीफुल। अरे यार, तू तो ऐसे सुंदर हो, तुहे के कहत है कि तू खराब लगबू? तू सजबू बजबू न तब सबसे सुंदर लगबू, एकदम ब्यूटीफुल लगबू। जानती है, तोरे ऊपर जौने पहिन लेबू सब नीक लागी। हाँ, हाँ जी, उ तो हइये है, लेकिन यही ताकि हम बहुत सुंदर मेकअप करब कि सबसे अच्छी लागी। तू सबेरे से 10 दाईं होइगा, साड़ी घरे में से लावत या, देखत या, देख के फिर लइ जात या। चाहे जितना नीक पहिन लेबू, लगबू ऐसे, रहबू ऐसे, करिया बाटू ना, करिया ही रहबू, सुंदर ना होबू। जानती है? चाहे इतना नीक पहिन लेबू, चाहे इतना नीक ओढ़ लेबू, बहुत अपने आप का पता नहीं का समझा तू, विश्व के सुंदरी। तोरे ऊपर कौनो चीज ना अच्छा लागे, जौन मन कहे तवन पहिन लिया। उ तो हमार किस्मत फूट गए, जौन तोरे करिया के साथे हम बियाह कैल हर, काली काली बाटू। हमार सेठा वैसे बाटे कि जवन यार छुट्टी दे दी दोपहरे से, छुट्टी न देहे होते न तोहार घर में रहित न शकल देखित हम। तोहार शकल ना हमें पसंद लागत, जानती है? उला पता नहीं का करत ताई, दोपहरे छुट्टी दे दी कि चला करवा चौथ मनावा। उला का बताई उनका कि वो नहीं कि मेहरारू के हमारा मेहरारू सुंदरी है, हमार मेहरारू कोयली करियठी बाय, इनका देखा के ना हमारी इच्छा कहता है। हेलो, हाँ सौरभ। नमस्ते सर। नमस्ते सौरभ, नमस्ते। अच्छा हुआ सौरभ तूने फोन उठा लिया, और लोगों के लगे किया हमने फोन, लेकिन वो लोग ने फोन नहीं उठाया हमारा, लेकिन आपने फोन तो उठा लिया, चलो हमारा। शायद उन्हें लगता है ना, हम कुछ काम के लिए फोन कर रहा हूँ, इसीलिए वो लोग फोन नहीं उठा रहे। लेकिन तुमने अच्छा किया, शोर मारा, फोन तो उठा लिया तूने। लेकिन ऐसा नहीं करना चाहिए ना इन लोगों को, फोन करते रहो, उठाएंगे नहीं, पता नहीं किस लिए हम कर रहे हैं फोन, लोग उठा नहीं रहे हैं सब। कुछ तो बताना चाहिए। हाँ, हाँ सर, बताइए, क्या हुआ? कोई परेशानी है? मुझे बताइए, मैं अभी आ जाता हूँ सर। क्या हुआ? कोई परेशानी है? अरे नहीं, नहीं सौरभ, हमको कोई परेशानी नहीं है। वो जो हमारी सिस्टर है ना, आज उसी की पहली करवा चौथ है, तो उसके ससुराल वालों ने बहुत बड़ी पार्टी रखी है, तो हम लोगों को उनके घर जाना है, इसीलिए हमने फोन किया। वैसे सिस्टर के लिए करवा भी लेके जाना है, उनके यहाँ पहुँचाना है हमको। और जो मेरी पत्नी है ना सौरभ, उसे साड़ी बांधनी नहीं आती है, उनको और भी तैयारी करनी है। और कई पार्लर वाली को हमने फोन करके पूछा, किसी को टाइम नहीं है, सब लोग आज के दिन बिजी हैं, कोई पार्लर वाली छुट्टी में नहीं है। इसीलिए हमने तुम्हारे पास फोन किया सौरभ। मैंने सोचा तुम्हारी पत्नी की नज़र में कोई पार्लर वाली है तो मेरे घर भेज दो उसे, हमारी बीबी की कोई कुछ मदद कर दे आकर के। ठीक है सर, रुको थोड़ी देर, अभी मैं बताता हूँ पूछ करके। अरे भाभी। हाँ देवर जी, बोला, का बाटे? अरे भाभी, ये कहत ही ना, अगर तुहें साड़ी पहिने आवत हुए तो थोड़ी देर की ताईं हमरे सर के घरे चली चला, उनके पत्नी के तैयार कर दिया, और जौन है सर के काम होइ जाए, और जौन है फिर चली आओ घरे। ई बतावा देवर जी, तोरे सर के पत्नी का तैयार तो करे जाबे, ओके बदले हमें का मिली? पहले हम चली खुद तैयार होई, हमें टाइम नहीं ना, अब तू कहत बाटे चल हमरे सर के पत्नी का तैयार करा। गजब बा तू, यहाँ टाइम नहीं ना पुआ का, चली इनके सर के पत्नी का जाई तैयार करी, बड़े हुआँ से आवा है। अरे सौरभ बेटा, का तू बड़की से पूछत हा? बड़की कबो केहू के मदद किहिस कि आज तोहरे मदद करे? आय? ओसे जिन पूछा तबे ठीक बाय। अरे बेटा, एक बार छोटकी पतोहिया से हमरे पूछ लिया, का पता छोटकी के नजर में कोनो पार्लर वाली होबे करे, भेज दिए, चला जा लेके। अरे माई, तू कवन बात करती हो? कबो तोरे करियई पतोहिया का पार्लर का जरूरत पड़बो भय कि जाके पार्लर में अपन ब्यूटी पार्लर करवउबे करिहैं? ये का सीखे बाटी? इनके नजर में केहू पार्लर वाली हइये नहीं ना। ये कबो पार्लर के दुकान पे गए ना तो का जाने पार्लर कैसे होत है। तू बतावती है जौने जौने इंसान का कि कुछ जानता ना हुआ, कुछ सीखे ना हुए। सासू अम्मा, अगर यदि से पूछा, ये मानत हुए, तो हम इनके साथे इनके बॉस के घरे जा सकी थी। इनके बॉस के पत्नी का हम तैयार करके आइ जाबे। और अबहीं पूजा में बहुत समय बाय, जानती है सासू अम्मा, तब तक आके हमहू तैयार होइ जाबे। हाँ सौरभ बेटा, छोटकी दुल्हन ठीक कहती है, अगर केहू का कौनो जरूरत पड़ जाए तो ओकरे जरूरत में काम जरूर आवे के चाहिए बेटवा। छोटकी दुल्हन ठीक है कहती है। वैसे तो तोहार सेठ है, तो तू अपनी पत्नी के न लइ जा अपने साथे, अपने सेठ के घरे। ठीक आय माई, तोरे कहे से तो हम इनका लइ जात ही, अगर कौनो गड़बड़ी किही तो जाने रहू ये माई। हाँ, आज का हुए फिर तू ही जानत हू। हाँ, हाँ, लइ जाए बेटवा, ये तई तो खराब ना हमार छोटकी पतोहिया, भले सांवरिया है, ऊपर से सांवरिया, दिल का सांवर नाहीं ना, दिल के हमार पतोह बहुत नीक है, जानता है बेटवा। लेकिन सौरभ, तुम्हारी पत्नी के अंदर बहुत टैलेंट है, एक ब्यूटी पार्लर वाली से कम नहीं है तुम्हारी पत्नी, बहुत ज्यादा दिमाग है इसके अंदर। देखो तो मेरी बीवी को कितना अच्छा तैयार की है, कितनी अच्छी लग रही है, कितनी जम रही है, कितना अच्छा मेकअप, कितना अच्छा इसका लुक दिख रहा है मुझे आज। हाँ, हाँ सर, आज तो भाभी बहुत अच्छी लग रही है, पूरा जम रही है भाभी। जान रहे हो सौरभ, तुम्हारी पत्नी बहुत अच्छी है, भले सांवली है लेकिन मन के बहुत अच्छी है, बहुत। तुम बीबी के रूप में साक्षात लक्ष्मी पा गए हो, एक पत्नी नहीं है तुम्हारी बीबी, लक्ष्मी के रूप में तुम पत्नी को पाए हो, इतनी अच्छी तुम्हारी पत्नी है। जितना आज तुम्हारी पत्नी ने मेरी हेल्प की है, उतना किसी की बीबी ने हमारी हेल्प नहीं करती। एक ब्यूटी पार्लर से कम नहीं है तुम्हारी बीबी। जान रहे हो सौरभ, भले सांवली है, लेकिन मन की बहुत अच्छी है तुम्हारी बीबी। हे भगवान, अपने घर के लक्ष्मी का, हम अपनी लक्ष्मी अस मेहरारू का आज तक इतना अपमानित किहन, इतना दुखी किहन इनके दिल कि हम काउ बताई, इनसे माफी कौनी मॉडल मांगी। इनकी वजह से आज हमें कितनी इज्जत, मान सम्मान मिलत है अपने बॉस की से आए, नहीं तो हमार कितनी बदनामी होत है। हमार बॉस इनकी वजह से हमार कितनी इज्जत आज करता है, हम इनका इज्जत कबो न किहन। सौरभ, तुम दिल खोल के जो मांगोगे आज हम वो तुम्हें देंगे। और जाओ अपनी पत्नी के साथ पूरा भरपूर एंजॉय करो करवा चौथ का। और जाओ अच्छी तरह से करवा चौथ मनाओ। भगवान तुम्हें, करवा चौथ माता तुम दोनों की जोड़ी सही सलामत बनाए रखे, हम आशीर्वाद दे रहे हैं। सौरभ, तुम जाओ, अब हम लोग जा रहे हैं अपने सिस्टर के घर पार्टी एंजॉय करने, और तुम जाओ मियाँ बीबी करवा चौथ मनाओ। नहीं सर, हमें आपका कुछ नहीं चाहिए, बस हमको यही आशीर्वाद दो कि हम ऐसे हंसते खेलते रहें अपनी बीवी के साथ। बस हम चल रहे हैं अपने घर, इनको भी तैयार होना है, करवा चौथ मनाना है। हाँ हाँ, जाओ जाओ, तो अपनी बीवी के साथ करवा चौथ अच्छी तरह से मनाओ। जानती है यार, नहीं के हम बहुत बड़ी गलती कइ देहन, जौन तोरे साथे इतना बड़ा धोखा देहन। 3 साल के दिन बीत गा, हम तोरे दिल में उतर के ना देख पाएन कि तोरा दिल कितना साफ है मेरी ताई, कितना तू हमसे प्यार करत हू। आज करवा चौथ के दिन हम अपने प्यार के इजहार तोसे करे चलत ही, तू हमका माफ कइ दिया जी। हे जी, तू काहे हमसे माफी मांगता? तू हमें अपनाए लिहा, ये तई तो हमें बहुत बड़ी खुशी बा। हम करवा चौथ माता से आज बहुत प्यार से, बहुत मिनती कइ के मांगेन तूसे कि हे करवा चौथ माता, हमरे पति का प्यार हमें वापस मिल जाए। जानती है हमार करेजा, आज तक हम तुहें कौनो तोहफा ना देहे रहेन ना, हम तोरी ताईं तोहफो कौनो ना लाएन, गिफ्टो कौनो ना लाएन, लेकिन तू आज जवन चीज पे हाथ धइ देबू, उ तोहरी ताईं हाजिर बा। आज तू अगर हमार जान मांग लिया ना, तो हमार जान तोरी ताईं हाजिर बा। जानती है करेजा, आज हम तुसे बहुत ज्यादा खुश हई। हे जी, ई का कहत हा? हमें तोहार जान ना चाही। अगर तू हमरी ताईं अपन जान दे देबा, तो हम का करबे? हम तोरे बिगर कैसे रहबे? हमें बस खाली तोहार प्यार चाही। तू हमें अपनाए ला, तू हमें माने जाने लाग्या, बस ये तना हमें बहुत है तोहरी ताईं। देखा हो, तोहार गिफ्ट तुहें कैसे लाग? अच्छी बाय? हम तोरी ताईं गिफ्ट में इहे लावा ही। हाँ, हाँ जी, काहे ना, हमार गिफ्ट तो हमरी ताईं बहुत अच्छी तू लावा बाटे, हमरे मन पसंद के बाय। लेकिन छोटकी की ताईं कौनो गिफ्ट ना आई बा, छोटका उ ना लावा है। अरे यार, जब छोटकी के मनबे जानब ना करता उ ससुर, तो का लाए छोटकी की ताईं? हम चलत ही आज अम्मा से माफी मांग ली। अब अम्मा के बहुत दिल दुखाए यही तोहरी वजह से। अब आज के बाद तोसे हम बहुत प्यार करब, दुनिया का सारी खुशी दे दियब, जवन केहू अपनी मेहरारू के ना देवे, ऊ खुशी तुहें दियब, हमार करेजा। हाँ तो भैया बहिनी हर, ई हमार कॉमेडी वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाओ। एके आगे वाला भाग देखे के हुए तो कमेंट में लिख दिया जाया, या बहिनी हरा भैया हरा। यही पे वीडियो रोके खातिर माफी चाही थी। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम। अब जात ही अपनी मेहरारू के ताईं कुछ शॉपिंग वॉपिंग कराए लाई भाई। हमार मेहरारू हमारी ताईं इतना लंबा व्रत रख सकत है, तो हम एका कुछ गिफ्ट ना दे सकित? जाइए अपनी मेहरारू ताईं कुछ गिफ्ट सिफ्ट खरीद लाई। आ या बहिनी हरा भैया हरा, मेहरारुआ सांवर रहे का करे, लेकिन ओका पहचाने में भूल ना करा करा। ओके अंदर के खूबसूरती देखा करा, बाहर के नाय। देखा हमार मेहरारू भले बाहर से सांवरी है, लेकिन मन के कितनी साफ हमार मेहरारू बाय। अपनी मेहरारू के पाए के हमार जिंदगी सुधर के जान लिया।